आजकल इतनी महंगाई चढ़ गई सरवा कि बतावा, भांटा के जात 60 रुपया किलो मिलता। कैसे आदमी जिए खाए? अरे भैया, नमस्कार। अरे नमस्कार। हम लोन वाले। अरे यार भैया, लोन वाले हा त हम का करी यार? अरे संगीता के घर यही हौ ना? हाँ, संगीता घर यही है, हमरे वाइफ हईन। अच्छा। हाँ, तो उन्हीं के बुलावा, वही अप्लाई किहे हैं लोन। हाँ? बिना हमरे पूछे मते मेहरारू कैसे अप्लाई कइ दे? बात तो सही है। कहाँ गऊ हो? कहाँ? यहाँ बा। अरे साहेब, अरे साहेब, नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। बैठा साहेब। का रे, केथा बिना लोन लेत है रे? क्या बात है सर! अरे बाबू हमार बीमार हन, जाना। मतलब तोर भाई नाई हन का? हाँ, त भाई हन त हमरो तो फर्ज बनाला, बिटिया बाटी। वाह दीदी, वाह दीदी। थोड़ा बहुत कुछ ना करी हम। कितने के लोन लेत है? 75,000। अरे मोरे बप्पा, 75,000 के? हजार के, जैसे लागत बा कि घर दुआर देत हईला। जिन दे यार भैया, हम गरीब आदमी हे गोलू क पापा, चुपचाप पड़ा रहा, जाना कि नाय, लेवे दा हमका। का रे पगली, तोके शर्म नहीं लागत? हम गरीब आदमी है, दिहाड़ी के 400-500 रुपया रोज कमाई, त हम कहाँ से 75,000 भरब रे? अरे यार, 2% खाली ब्याज बाटे, 37 महीना में कंप्लीट हो जाए। अब यह जान ला, मरे जिए के बाद कुल पैसा माफ है। हाँ, देख ला, ये बा फायदा। तोहर त फायदा हजमे ना होत दहिजरू नाती। मतलब हमरे मरे पे माफ हो जाई, फायदा है? हाँ, ओन्ने कहतो ना, अच्छा चीज फायदे वाली ओन्ने ना मने भावाला, तू दा पैसा। हाँ भौजी, ले। अभी मजा आएगा ना भिड़ू। द। तू कैसन लेत हया? हमरे नामे है ना। मेहरारू खाते में पैसा दे जात हैं। तोहू सबन यार गजबे गजब आदमी है यार भैया। भौजी, ही साइन कर दे। रुको जरा। साइनिया उनसे करवाई ले, हम पढ़े लिखे कम है। सबर करो। करो साइन। अरे तय कर ना, पैसा ले आया था। अरे गोलू पापा, मनसेधु क साइन होत है। हाँ, हाँ, मेन गार्जियन। ना, गार्जियन जे रहे ओकर साइन है भैया। ये फंस गया सीएम। समय समय भर दे है। ठीक बा साहब, जमा हो जाए, जा। हाँ। गजब जमाना आइ गया बा। आय, मनसेधुन क कौनो इज्जत ही ना आई ना, मेहरारू दरमेश के चढ़ बैठत हईन। आय, चली हम लोन भरी, वो 37 महीना तक हमरे धुकुनी लगी रहे। ए भैया, ए, एहर, एहर। नमस्कार। नमस्कार भैया, के? लोन वाले। कौन लोन वाले? 75,000। हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। तो 3 महीना से किस्त टूटा बा, ओके भरबा? अरे यार, का भा, काहे के रोवत है? अरे भैया, हम लुट गए, बर्बाद होइ गए, हमार सब सत्यानाश होइ गया। अरे भा का, कुछ बतउबा? अरे भैया, हमार मेहररुआ। का भा, बीमार बा का मेहररुआ? नहीं। अच्छा, ओकर बाबू बीमार रहन, ओतना चल बसेन? अरे भैया, नहीं। अरे त का भा, कुछ बतउबा? पता नहीं केकरे साथे भाग गई। उ भाग गई, जाई दे, तू तो बाहर ना, लियाओ किस्त जमा करा। अरे साहब, जब उ भाग गई त लोन उ ले रही त हम काहे जमा करी? हाँ, तो साइनिया तू कह रहे हैं। हम ई बिना कहत रहे साहब कि हम साइन ना करब, लेकिन तू कहत पढ़ा लिखा, पढ़ा लिखा है। आय, ऊ इंटर बीए कइ के आए रहे, साइन ना के जानबूझ के। ये फंस गया हाँ, तू बैंक ना कुछ माने, चला किस्त जमा कर लिया। कहाँ से देई भैया? ऊ कुल ना जानी, चला तू चलबा जेल अब जाबा। चला। पैसा ले ले, ले ले, बहाना बताओ। संगीता, तू सुखी ना रहबू, एक दिन देख ला।